भैया? 350 रुपये का, 350 रुपये। मनई नवा खरीद के दिया तब पहिने, पुरान पुरान थोड़ी पहिने। चला, एक करने में बता। इतना चुरा चुरा ला, ये बात है, 300 रुपये की ब्लाउज। 300 रुपये में? हाँ। जवन साया है ये, एकर कम से कम 250-250 रुपये में। क्या यार, फिर वो चूतिया वाली बात। 100 रुपये में नवा साया मिल जाता है, 200 रुपये में, 350 रुपये में बेचबे, तेल है होगा। नहीं, नहीं, ये बात सही कहता है। सुना? हाँ? साया केवल 50 रुपये। और एक बात है। हाँ। अब एका नहीं चाहे कि ना हमसे बोल के होए ना। का? साड़ी कम से कम 800-800 रुपये से नीचे जिन बेचे हैं। ले, शोरूम खोले है ना तू? तब कितने देबा यार? 80-80 रुपये की साड़ी बेचा क्या? 80-80 रुपये के? हाँ। तब तो यार घरे चला जाए। हाँ, ससुर बाबू पैसा दे दे, ना देना। नहीं, नहीं, बाबू नहीं। चोरा चोरा ले यही बाटा, बेचे जल्दी, ससुर बाबू दूसर चोरा फिर बेचा। हाँ, एक नंबर। समझते ना बन यार। तुरंत, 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 तुरंत। ए, ए, हाँ? और ये सारे ये लहंगा भले बेच दे 450 के। हाँ, हाँ, एक 450 बेचे, हाँ, हाँ। खाली होइ गई? हाँ, हाँ, बस। चल, बोलावे शुरू कर ग्राहक के। ये जो साया साड़ी ब्लाउज लइया, साया साड़ी ब्लाउज लइया, 30-30 रुपये ब्लाउज, 50-50 वाह, क्या सीन है। 80-80 रुपये साड़ी, ए भौजी, ए माई, ए अबे चाची, साले। ए बच्चा लइया जा। अबे, अबे, सस्ते के माल सस्ते में टूट पड़ा, जल्दी आओ भैया, भौजी, सड़ुआइन, साड़ू, सबके हुआ बा। लाई के अपने घरे वाली पहिनावा, अपने बहरे वाली पहिनावा। ए, आवा, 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 दौड़ी आवा, दौड़ी आवा, माल थोड़े बचा बा, थोड़े बचा बा। 30-30 रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। अब जा, अब जा, लूट ला, माल लूट ला। अच्छा, ठीक है, समझ गया। रुक जा, रुक जा, यहीं, यहीं। इतना तेज तेज चिल्ला रहा गई ने। हाँ। जकरे कान बहिर रहे, हाँ। वो साफ सुन चला आए। हाँ, हाँ, हाँ। ए, आवा, आवा, भैया, जल्दी आवा, भौजी आवा, चाचा आवा, चाची आवा। आवा, ब्लाउज सस्ता है ये, भौजी, ब्लाउज सस्ता। ए भैया। हाँ भैया। ई कैसे सड़िया? जय राम, जय राम। जय राम, जय राम। साड़ी? हाँ, हाँ। ए, कौन लेवल है ये? 80 रुपये। Technology, technology. 80 रुपये। 80 का है? 80 के। कुछ कम होए? देखा है, फिर कम नहीं करावा, घाटा लग जाए, जितना भैया बने, 10-5 रुपये ना मिले, का मतलब? एक काम करा, एमे दिखा, ब्लाउज दिखा। लिया, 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 लिया। सेट। सेट, एकदम सेट। साया, साया, हाँ, साया, साया। या, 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 पकड़ा। साया एकदम सेट। कुल का रुपये भाई? जोड़ा, जोड़ा। 80, 30, 110, 180 रुपया। 180? हाँ, 180। अरे भैया, 10-20 कम कर। जा, इतना सस्ता क्या दबाओ यार? या चला, एक काम करा, 10 रुपये कम, 190 रुपये दे दे। चलो ठीक है भाई, सरवाइनी वाली बात है। नहीं, नहीं, लग जा। कहते हैं लहंगवा ले लेतन है। अरे सरवाइनी बियाह होई भाई। चला, 220 रुपया ले, हाँ? नहीं, 10 रुपया, 10 रुपया ले आने दिन। पहले लौटाओ पैसे। अरे, लाई ले, हाँ। हाँ, रखे था यार। जा। ठीक भैया। हाँ, जा। जय राम जी की। हाँ, जय राम, जय राम। जय राम। जेबा डाल हो, तुरंते पहले निकाल। ये सारे। सारे नहीं थे पहले। चढ़ाए भाई जाए कि नहीं? जय हो लक्ष्मी मैया की। ए, पकड़ मारो, जो, पकड़। क्या मजा? बोहनी तगड़ा भाई जात है। हमका तो भैया। दे सारे। चला, कट गया, एक बार कुछ सुन, आवाज, आवाज यार। कब होता भी नहीं, सुने उसने भाई। देखा, देखा। या सलवार बिना ब्लाउज ले जाओ। भैया, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का चाही, का चाही बतावा? कहाँ से? हाँ, हाँ, कहा? ब्लाउज एक बढ़िया दिखाई देता, कौन? बिल्कुल, कवन कलर बतावा, कलर बतावा। कलर ये ना ठीक है। हाँ। 30-30 रुपये ब्लाउज हरियर कलर ले, कैसे है, कैसे? गोर सही मतलब ओका ना पहले, एका लइया गोर के एक नंबर जमे। अरे, सितारा वाला ना पहले। सितारा वाला ना पहले, कोनो बात नहीं, अपने मन पर। ये वाला। ये वाला? हाँ, हाँ, हाँ। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। लइ जाइए, लइ जाइए। 30-30 रुपये एकदम खुला रेट, चाहे गुलाब का, चाहे हरियर का, चाहे जमल ला। पन्नी नहीं है? पन्नी तो नहीं है। चला, कौनो बात नहीं। वैसे कटिए, हाँ। ये ला, ये ला। ला, 30 रुपये लावा। साड़ी उड़ी बनाइ ले। हाँ? थोड़े बचे बा। 30 रुपये का है? हाँ। कहाँ पे है? हाँ, हाँ। 40 रुपये बाटे। हाँ। दो छोड़ के देते हैं। नहीं भैया, इतना थोड़ी राजू, घाटा लग जाए कि। अरे, दे दे कि 20 रुपये। मतलब का चाहत है? पट्टी चला जाबे, हुआं जब कहीं 1800 रुपये साड़ी आ गया, साथे ब्लाउज आ गया, साया आ गया, तो कुछ सांग निकल गया, हुआं दे दिया पट से, और यहाँ 30 रुपये का ब्लाउज मिलता तो कम हाथ आ गया। अरे भैया, वो इनका 10 रुपये लौटाओ, 10 रुपये लौटाओ, इनका दे। लो भाई, दस। पकड़ा। जा। आ सुन ना, अपने मालकिन उनके भेज दे, अपने सहेली ले लिया, क्या भाई? साड़ी 80-80 रुपये, साड़ी 50-50 रुपये, साया देखा पहले, सतरंगी, नारंगी, हरियर, पियर, लाल, सब बा। ओ नहीं जाबे कैसे मार्केट करे, आज हमका पठाई जबरदस्ती। आ उनका जा भेज दे, जा, जा उनका भेज दे। ए, हे, हे। हाँ भैया। लहंगा भाई हो। हाँ, लहंगा बा। सीजन आवत है, नौका वाला ना, भाई। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए भैया, हे भौजी, हे सैया, सब गोलमाल है भाई, गोलमाल है। गाइस, सीन गड़बड़ हो गया। गाइस, बोल रहे हैं क्या किया? भाई, सीन लगी है, बहुत तगड़ा सीन लगी है। काले खींच के ले आए। अभी मजा आएगा ना भिड़ू। लोग गाइस, मारे वाला सीन है भाई, बहुत बढ़िया सीन होता है। कजर होते? ये बतावा, हियाँ आवा। पहले बतावा। जब नहीं मारत हुए, तब कहा, "यार, मारा, और मारा।" ऐसे इनका सब खाली एक भाषा नहीं, बस हमार कपड़वा ही पाई, तो हमार ये कपड़वा है, हमार ये कपड़वा है, हमार ये कपड़वा है, देखा पर सुनो है। ला रच के लाल कही मोटू। रच के लाल कही। हाँ, लइया और लाल करते भैया। वो धंधा लाल करते मेरे मालिक, मेरा बाबू। गुरुजी के यहाँ करिए करे। गुरुजी के यहाँ। सब करिए भरे तब मजा आए। ये पकड़े, हाँ, इसे कहीं मार दूं ना। हाँ। हाँ, तो अब गुरुजी, हे गुरुजी, हे गुरुजी, सुनो, तोरा मुँह में ढेला का है। यार, एक आगे तू लगाओ ना। एक आगे तू लगाओ, कहीं ना यार। एक आगे तू लगा, सारा यार। लागत है जबड़वे तोड़ डाए यहाँ का। मारे बाबू तोरे। अरे यार, गलवा पे मुँह नहीं लख लख के तुम्हारे ने। चला जाए तो का करबा बाबू? इतना सहाय सुनाई पड़ा था धंधा बिजनेस में। अरे धंधा बिजनेस सारे तोहरन के बस के कुछ ना है बा। अरे एक ही काम किया, हम सोचे चला साथ दे दी, कुछ तो करता है, साथ दे के नतीजा आई, लेकिन अब ना आए, अब और ना आए, बर्दाश्त के बाहर हो। नहीं बाबू, ये जिनका बाबू अनाथ हो जा बाबू, हमसे कहाँ जा बाबू, कहाँ रहो, कहाँ खोआ? कुछ भी हो जा, लेकिन अब बर्दाश्त के बाहर है। हम तोका सब करना रख पाऊ। अरे राम रे। बाबू। करियो तोड़ डाए आवा। जा, जा, का? हम जात ही, अब तू से आपन आपन रास्ता देखा। हमरे घरे आवे की जरूरत ना बा। ए बाबू, हम कल जाए चला, हमार मुंह मार मार जामवंत बना दी रे ना। अरे कर्मा वैसन के है यहाँ। कहत रहे पढ़ लिख लिया, अच्छी खासी कतौ नौकरी कर लिया, नहीं स्कूल न जा, बस घरे घरे गुल्ली अब गुल्ली डंडा खेले हा। तब ना अकल पूरा ही तो है। अब जो ना चोरी कई कई के ई दुर्गत करवाई दिया हमरो, सारे नाक पछवाई ले हम आए। गाँव में कतौ मुँह दिखावे लायक ना छोड़ा। बोल ना। लौट के आया जिन बस। ए मोटुआ। का भैया? सारे अपनो सब इतना बढ़िया बिजनेस खोले में के लगे। कुल गलती तोहरा यही है। हमार कौन गलती है सारे? हमका का पता है, जान कुल मिली जान जाइए, हमारे भी चुराए बाटे। अरे भाई, ना तू हमका रात में लिया का होते, न कि हमका धोखा पीलत। इनमें कुल गलती तोहरे है, मूड इतना तोहरे ऊपर खराब होता है, मन कहता है जैसे हम जामवंत बनाई है, वैसे तोका उ पेलान पेली, उ पेलान पेली, तोका पेल पेल एकदम जाम। क्या मन कर